भौजी, हम का बताई? अब का भया? रिचार्ज हम करावली और बात करत है दूसरे से। तू अब फुकारे हम चक्की धरे गेहूं धर पिसावा बे तो भरसन नहीं, माई के रिचार्ज करत ना, माई मम्मा से भिड़ल है। हाँ भौजी, उ केहूँगा हम ही बेचे रहे। अबहीं तो भौजी तनी से घाम भले नहीं, कितना ठंडा लगत रहा। अरे अगियो तो बुत गयल। जाए दा अगिया के छोड़ा, बारी भगवान ऐसे ही रोज घाम करल करा। भौजी, ठंडी पाला में इहे दिक्कत है सरवा। ठंडी पाला में भैया बस खाए कढ़िया सूत जा चुप मार के। तोहार तो बियाह हो गल बाटे, मस्त भैया के लेके एकदम हाँ, सुतल राती के रहलू, हमने रड़ुअन के भैया, आइगन बहुत दिन जी होई त। लाज लगत है? केथा के लाज लगी मर्दवा? ना लगत है? का क्या बहन बिटिया लेके भागा रही, लाज लगी? दुपहरिया भल 10 बजे चाहत, घाम लेवइला घर में से निकल के भाई। हाँ, हाँ, हाँ भैया, एकदम सही पकड़ा, घाम लेती हम भौजी, दोनों जने घाम लेती। ला भौजी घाम। सही में सारे एकदम बेशर्मा है, का रे तैं? घोर के पी गल हुए कुल। मर्दवा का करे है, क्यों बहन बिटिया लेके भागल है, ला ऐसन बोलत है, ऐसन डांटत है। पूरा गाँव, गाँव भर तो सरऊ ना, तो तू बहन के सुत के उठा था, वहीं बतिया था, यहाँ घाम बड़ा बढ़िया लगा था भौजी। अगर हमार भैया ऐसा करे तो ना, तो हम नगरिया दे। एकदम घर फोड़निया ही का रे तैं? अरे, अरे। बोला, हम तो रोज ना बोला, हम डटी होता। हमार खुदा गाड़ फटल है, तोहे का ऐसने मेहरारू होलिन जो घर फोड़लिन। तोरे ऐसन मेहरारू होलिन। जब फटला तोके समझ में आवे कुछ कि नहीं रे? आवा तो समझ में भैया, तू चला, हम आवत ही अब ना। अरे सारे तब पढ़त लिखत है, गाँव गिराव घूमत हुए, दुनिया समाज देखत हुए, तोर बुद्धि ना काम करत है। करत ए बबुआ हे, मजे के निकल गिलन हो, तब, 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 घामे, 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 और हरा, और। वाह रे बेशर्मी, वाह रे बेशर्मी। कहा थी बबुआ ना? हाँ भौजी। काल अगर स्कूल जाए, कॉलेज अपने ना, हाँ। हम मैं खेले कुछ तो ले आया। ठीक हो भौजी। चटुआ तार धर के चीप दे। ले, ले यहीं त हवा। ले घाम कुल मिला। दुनिया गाँव भरत ह। हाँ, तो तू जाए अपन गाँव भर ले। ऐसे कहा चाहिए ना। मोबाइलिया हमार कहाँ बा? मोबाइलिया का गाड़ी में बा? ए भैया, ए, मोबाइलिया देके जा। मोबाइलिया देके जा। हमार बहुत जरूरी फोन आई भैया, ए। मोबाइलिया देके जा। जाई हम मंगली का। दे छोड़े का। ए भैया, मोबाइलिया दे दे, एक दोस्त के फोन करे के हो। दोस्त के फोन करो तो मोबाइल याद हो? हाँ। हाँ? गेहूं फरक याद हो? दा बा हम आवत हिला। 15-20 मिनट लगी भैया, हम पहुंचत ही खेते में। और नहीं ले तब? आई भौजी कसम। बबुआ। हाँ, ठीक। हाँ। नहीं, ठीक। ठीक है। गाड़ी के परान निकल जाई तब कहाँ, तब बबुआ हम पहुंच अच्छा भौजी, तोर बहन का कसम। तब कैसे मुस्की बजा के? भैया मोबाइल में था। अब बात है, तू चला भैया, बस आए, बस, बस, बस आए। देखा थिला। ठीक है, वो पूछे स्कूले जाए को कि नहीं? मत जा। मालिक फोन कर। अति आवाज सुना, हम सुनाया ना। तू तो जाना लू ना जौन हमार मलवा। हाँ। का नाम है बताओ तो? नमो का बतैले रहला। प्रीति। छिहत्तरिया सवतिया। चुप रहा। कबो गुडुआ से, कबो तोसे, कबो रुका, तोरे रुका। भैया से बतियावा। रुका, रुका। हेलो प्रीति, ठंडी में सबकर बियाह हो गयल ह। रिचार्ज ना हो तोहार? रुका देखी घर में गेहूं हो कि नहीं। हम 25 किलो गेहूं बेच के तोहार रिचार्ज कराई। कितना, 450 लगा था तोहार? 5G पूरा फ्री चाहिए? अच्छा ठीक हो, अब हम कुछ समय बाद तुम्हें फोन करती, ठीक है? ठीक है। ए भौजी, हाँ। 25 किलो गेहुआ निकाल के देतू ना? 25 ग्राम ना दे, फुकाऊ नहीं ता। मलवा के रिचार्ज मलवा का, मलवा तोहसे रिचार्ज करवावे, गुडुआ से बतियावे, फुकाऊ नहीं ता, कारण गुडुआ से भरवा दे। मलवा के बदन के हम 25 किलो गेहूं, भैया, ये तो फोड़ दी, हम फोड़ दी हैं। कहते मुंह दिखा न रह जाबा। 25 किलो गेहूं दे भौजी। तो से हम ना बोलता रही, करतब रही ता। तो हम बोलाए रही नो। के बोलाए रहल हो? रेनू, रेनू। का करे बदे? अब हमें का मालूम का करे बदे बोलाए रही। जा सुनी आवा। जा, जा, जा भौजी। बेचा, जा जिन बबुआ नहीं नहीं भौजी, हम घर पूरा देखत ही, घर हम देखब। देखब जा, जा, हाँ, जा। कहूँ जाया जी। नहीं। अब का छेने के रिचार्ज मत करा, कदा गुडुआ से करवा ले। क्यों रिचार्ज ना करवाई, जा तू। एकदम हीरो बन के रहा। एकदम। लिपस्टिक ले आया। हाँ, हाँ, हाँ। ले आया। लेके आइब, लेके आइब। भुलाया जी। ना भुलाइब, जा। ओकर रिचार्ज मत करा, लेकिन हमार लिपस्टिक लेके आया। तोहार लिपस्टिक जरूर लेके आइब, भले खाना ना खाब। तू जा उधर 25 किलो देखा गेहूं बेच के तोहार रिचार्ज भी कराइब, तोहार लिपस्टिक भी लेके आइब। तोके मालूम हो, तोहके कहली रिचार्ज कर, तू ना कइला ना, हमार रिचार्ज हो गल। के कइले सा? न बताई, तू रिचार्ज ना करता, का के बताई तो? अच्छा, छोड़ा जाए दा। हाँ। हमने ना चलल जाई नया साल पे ना सारनाथ घूमे। हाँ, मजा आई। साड़ी पहन के चला? नहीं, करिया साड़ी पहिरिया मस्त लगला था। अभी तो परसले पहन गल करिया साड़िया होलिया पे ना, फिर साड़ी करिया? नहीं तो फिर करिया पर, करिया में एकदम झकास लगल तू। सच्ची में? हाँ। अरे बाप रे बाप रे। आउ चला जी ना। कहाँ? बनारस चला जी, नदी के किनारे। और घटवा तर ना, हाँ, 80 घाट ना। हाँ, 84 के 85 घाट है ना, ऊपर चला जी घूमा बदे हमन। रोज तो कहा तो लेके जाता ना एको दिन बस। अरे का करो, कहा था, लेकिन अब की बार लेके चला तोके। सही में? हाँ। हाँ, तो हमें लेके चलिया ना, और हमके ना फुल्की खियाया और चाट। अच्छा, जहाँ हमने खइले रहली। हाँ, वही, वही। हाँ, वही तो ना। हाँ, वो बहुत बढ़िया चाट देला ना। हाँ। हाँ, वो चाट खिया और चाउमीन। चौमिनियो खइले रहली हमने ना। ना, झूठ बोलला, खाली फुल्की खइले रहला और चाट खइले रहला। अच्छा। याद ना? याद है? फुल्की चाट। हाँ, हाँ, हाँ। तो चला, हमने चले जाएगा तो घूमने। ऐ का कहियो का? का भैया? हाँ भैया। का? कुछ ना। का हो? ए, सुनबू? मड़ैया कैसन हो गल हरे? हाँ, वो टूटल। मनैया ठीक हउआ, ई मेहररुआ ठीक ना हौ। के भैया, तो कम ना चिन्हबू? न चिन्हबू, 25 किलो घरे का गेहूं बेच के तोहार रिचार्ज कराए। हाँ, हमार फोन ना उठावत हऊ, ऐसे गुटुरगु करे हऊ। तो तू के है भैया? हम तोके पहचानत, कैसे गुटुरगु होला? हम तोके पहचानत का? तू के है? तार दिमाग से ये चिन्हत है कि नहीं सही से? रिचार्ज करावे के रहल त खूब चिन्हत रहू कि राजा जी रिचार्ज करा दे। ई कौन हौ? इधर आ। भुला गइलू? तोके हम ना पहचानती। यही पीछे वाले सरपते में लुक लुक के अपने माई से मिले आवत रहू। माई से? हमार माई घरे हो, माई से का करे मिले जैसे सरपते में फारे तो खुद। और हई कौन सरवा हो? कैसन चिल्लात है हो? का भयन? अरे बाबूजी, हम का बताई? अब का भयन? रिचार्ज हम करावा नहीं और बात करा तो दूसरे से। तू हाँ फुका ले, हम चक्की धरे में गेहूं धरे पिसावा बे तो भरसा नहीं, माई के रिचार्ज करत ना, माई मम्मा से भिड़ल है। हाँ, बाबूजी, उ केहू हम ही बेचे रहे। बेचे रहे माई बदे? आ माई का करत हई? तोरे चक्कर में हम मार खात हई ना यार। हमार गेहूं बेचवा दे। ए, तू हमें पहले छुआ मत। हमार गेहूं तो बेचवा दे। कैसे तहार गेहूं? गेहूं बेचवा दे रे। कैसे तहार गेहूं? कैसे तहार गेहूं? रख ना। कैसे तहार गेहूं? कैसन तोहार गेहूं? हम गेहूं का के तोहार बेचवाई? ये भी मत कर। ए और बी आले यहाँ पढ़ावा। हमके तू पूरा जेड तक पढ़ाई पढ़ा देई। तू के भैया? लाला, के है? के है? यही चलते सुन ना। रिचार्ज करवा। इनके काहे मारत हऊ? हाँ? इनके काहे मारत हऊ? नहीं तो इनके मार, अपने भाई के मार ना, अपने तोके पता है, हमार भैया ये ठंडी में गेहूं भरत हन, कैसे कैसे ठंडी में। हाँ, तो भैया बर्बाद और रिचार्ज करवा माई के। 25 किलो गेहूं बेच के तो रिचार्ज कराया और तू जो है ना कि दूसरे से चोच लड़ावत है। चल सरपते में तब यही बात पे हम 300 रिचार्ज के छोड़ दे। हमें तोर दिमाग में पागल, पागल घुसल है का? हम पूरा पागल हो चुकल ही तोरे प्यार में। पागल हो जा, जरूरत नहीं। हाँ, जब भैया कुछ यहाँ राती के ना कि गेहूं का भर रहे ना, तब बताया। नहीं, चल। हट। ए, भाग जा, भाग। अरे तोके हम्मा देना, तोके ना हमार तब नहीं करत है, हैं? ये खपैया हमार रिचार्ज के पैसा हम वसूलब। हाँ, लेके जो, जो कर दे, पैसा दे रे, जो कर पैसा हमार रिचार्ज पैसा चाहिए। अरे हम पागल है का? नहीं तो हमार तो हम रिचार्ज कहिया, हम रिचार्ज हम ना बोलत तो अरे जा मत फेंके बारे हमारे लगे ना, मैं सिस्टम में फोड़ देतो आ रहा। मेहरारू के सीना ते कहीं बस को मारा बे कपाई फूट जाई बे अब्बा। हाँ, पौआ मारे का। अरे भाग, भाग जा रे। चल, हमार पैसा दे। दे पैसा दे रे, वसूल कर ले अपन। हम 25 किलो गेहूं बेच हम काले तुम गेहूं बेचा, धान बेचा, हम काले रे का? तो हमरे पैसा ना रहल तो गेहूं बेच के तोहार रिचार्ज कराए ना। हम ओकर सट्टा नहीं, हमरे रिचार्ज वाली बात खत्म। हम कुछ ना आई तोहार। पहिले रहला, अब नाही। नाही तो हमर उ चाहिए, हमार पैसा नहीं। अरे तो हम बकचोद ना है का? हम बकचोद। हाँ, अपने भौजी के लगे जाए ना। देखा तो भौजी का कहा था? हम का क्या बता फुकाऊ नहीं था।